नमस्कार, आज हम बनावत है बहुते बढ़िया नाश्ता। तो ये नाश्ता का बनावे खातिर हम यहाँ कुछ सब्जी का काट के रख लेन है। तो सबसे पहले हम बेसन ले लिहन है, ओमन थोड़ा थोड़ा पानी डाल के एक घोल बनाए लेके है। तो थोड़ा गाढ़ा घोल बनाए लेन है। ओकर बाद एमन हम प्याज, टमाटर, गाजर, शिमला मिर्च, हरी धनिया, हरी मिर्ची, ई सब डाल देना। आप सब्जी अपने पसंद से डाल देहो। ओकरे बाद में काला नमक, नॉर्मल नमक, चाट मसाला, ई सब डाल के फिर बेकिंग सोडा डाल दे का है आधा छोटा चम्मच। एका सबका अच्छे से मिलाए ले का है। तो जौन भी आपका सब्जी पसंद हो तो उन्हें वहाँ आप इस्तेमाल कर लिहो। तो ओके बाद में 1 बड़ा चम्मच तेल डाल देना है और 1 छोटा चम्मच सरसों का अच्छे से फैलाए के पूरा घोल एमान हम डाल के इसे फैलाए के एका ढक के धीमी आंच पर 10 मिनट पकाए लिया जाई। फिर एका पलट दिया जाई, ऊपर भी हल्का तेल लगाए दे, ओकर बाद पलट दियो, ढक के दूसर साइड 5 मिनट पकाए लियो। और ई नाश्ता बन के तैयार हो चुका है, एका काट के खाओ।